हे अम्मा, खाना पीना खाबू? हाँ दुलहिन, भूख लाग बा बहुत जोर से, पेटवा पिरात बा भुखिया के मारे। भूख तो तोहे लागई होए। ऊ कहत ही ना, बजरी के रोटी बनाए है और पालकी के साग खूब निक के। डॉक्टर कहे रहा पालकी के साग दिहु और बाजरी के रोटी। अब देखत हऊ अम्मा, तोहरे शुगर बा, बीपी हाई होत है तोहार, और इतना शुगर बा तबो लेड़ुआ भेड़ुआ लइके दिन भर बैठी रहबू, रचके परहेज करतू नाई। अरे दुलहिन, खाइ लेई, मर त जाइन के बा, इससे अच्छा खाइ के मरी, बिना खाए का अरे जाई। अम्मा, अबहीं छोड़ के चली जाबू, अबहीं ना नात नतेरुआ देखू ना कुछ। अबे अजिए सास हमार जियत हईं, तब से तोहईं चली जाबू, नीक लागे का? अब तोहार इतना तबीयत खराब बा, तो उठ बैठ नाई पावत हऊ, बतावा। इतना तोहरे शुगर बा, इतना दिन से कहत रहे, "अम्मा, मीठा जिन खा, जिन खा," तो तोहईं आलू, भात, इहे कुल नीक लागत रहा। अरे दुलहिन, हमरे बिटियवन के फोन कइ द्या, तू चली अउतीन, देख ले, इतना ही मर ओर जाब, तब देखू न पाउब हो। अरे अम्मा, चुप रह तू, ऐसे मर जाबू, हम सबे तोहे मरे देबै क्या? फोन करे रहे दीदी के, तो उनकरे लड़कियन के स्कूल चलता, तो कहे रहिन कि संडे का अउबै। अब देखा, कल नहीं परौं संडे है, के जाना आवै, और एक दीदी काल अइहीं। अरे, उनके सबे के स्कूले के परी बा, इहाँ जीव निकरा जाता। हाँ, तो ले आई अम्मा, दुई कवर खाई ले। ले आवा, खिया दे दुई कवर। हाँ, ठीक बाटइ है। रच के भतवा ले आओ। भतवा फतवा ना लइ अउबै। भतवा बिना मरी रहत हू। देखत हऊ, शुगर इतना हाई होता, तब तोहे भात ही लीले के रोटी ना चबाए के पड़ई। अब कहो अम्मा, हगी देहे हऊ का गन्हाता? अरे दुलहिन, रची रची गड़िया बह जाता। गड़िया बह जाता। अब धोवे के पड़त धाई धाई, केतना गुस्सा आवता। केहू देखा बुढ़ाई देंगे तोहे देखाता। बड़ा बिटिया बिटिया करत रहू, खिचड़ी पठवत रहू, राखी के दिन लेके जात रहू, झउआ भरे के देत रहू, बिटियन तो तोहार अउतौ नाई है। अब परी हऊ के पूछता, देखा। हाँ, बोलावत रहे, नाई सुनू तू। नाई सुनू। बुढ़ाई दे के काम में आवत, पतोहिए ही आवत ना, बिटियवन तोहार आवत हइन पूजई। चला, अब आवत ही, पानी लेके धोई धाई देई, तब खाना देई जात ही। पहिले खाबू, पहिले धोई देई। अरे बिटियवन आइ जातिन त हम सोचे रहे रच के देख लेइत आँख भर के, उन्हन के कुछ धरे रहे पेटी में, दे देइत, कंगन उंगन धरे रहे। चोराए के 10-20 हजार चोराए के धरे रहे। बिटियवा हमार छोटकी बहुत गरीब बा, ओका दे देइत, नाहीं त इन्हने कुल लइ लेही। आय राम हो। आय। का अम्मा? हाँ। खाबू अबू कि नाई? तोहार त बेला ही नाई होता। खाबै दुलहिन, भूख लाग बा, पेटवा पिरात भुखिया के मारे। अच्छा, त लेहे आवत ही, दुई कवर खाई ले। आज अम्मा बनाए रहे सरसों का साग और पालकी मिलाई के और बजरी के रोटी। डॉक्टर तोहे कहे बा बजरी के रोटी खाए बिना, काहे के कि गेहुए वाला मना कइ दे, तोहरे शुगर बा, बीपी हाई बा, तोहे इतना मना करी थ अम्मा, तू जिन खा मीठा, जिन खा मीठा, टूटी रहबू दिन भर लेड़ुआ, ढूंढी, ढूंढा, खिचड़ी में इतना खाऊ, शुगर हाई होई गया तोहार। हाँ। हाँ, अब यही परी हऊ, अब अजिए सास टनमन हईन हमारा, देखा, एक थरिया लइके बैठी हईन, अब तू अबहीं आई आई करे हऊ। का करी दुलहिन, ऐसे अच्छा मर जाबै, खाए के मरी, मरे के त बटबै की है एक दिन। त मरे के त बटबै की है, अबे न नात नतेरुआ देखू न कुछ, अबे कुछ दिन जियत रहतू त जिंदगी में देखतू का होत का नाई। अब चली जाबू, रची कंट्रोल करे होतू त बढ़िया रहा ना। बिना खाए मरब, उहो पछतावा, ऐसे अच्छा खाए के मरी। अच्छा। एके ढुंडवा ले तब तुम दुलहिन। ढुंडवा ना आगे ले जाऊ बाई तोहई। ढुंडवा, ढुंडवा करे हऊ। अबे इतना शुगर में डॉक्टर मना करे बा, भाता वो तो मना कइ दे बा, तू मीठा के चक्कर में पड़ी हऊ। मीठा उठा कुछ न मिले, अपने सेहत का ना ख्याल रखत हऊ। हमेशा जिद कइ के मांग लेत हू, बा मना करी तो ई होए कि ससुइये खियावत पहिरावत एनहन नाई है। अच्छा दुलहिन, हमरे बिटियवन के फोन कइ देतू, बोलाइ देतू, देख लेइत। मर जाबे तब का अइहीं का उन्हन? अरे अम्मा तो हऊ न, उन्हें फोन करे रहे दीदी के, तो कहत रहन कि हमरे लड़कियन का स्कूल चलता, संडे आए तो उही दिन अउबै। अब कल नाई परौं इतवार है, तब उही दिन अइहीं। और एकई दीदी छोटकऊ जनी जवन है, वो कहे रहन काल अउबै, तो देख के जन काल आवै। हम कहे आवा देख ले जा, माई तोहार बहुत बीमार हईन। उनके सबे के स्कूले के पड़ी बे, मर जाबे तब फिर पइहीं दूसर माई का? हाँ, ला, बहुत बिटिया बिटिया करे रहू जिंदगी भर, बिटियन हमार कामे अइहीं, बिटिया बिटिया, और लास्ट में पतोहिए कामे आवत ना। तब तो बोरा बोरा भर भर देत रहे राँड़न के, बड़ा निक लागत रहा। हाँ, का अम्मा टट्टी कइ दिहू का? गड़िया बहि जाता रे दुल्हनिया। गड़िया गोड़वा बहि जाता त खाए में कंट्रोल ही नाहीं ना, हेतना हेतना हगत हऊ, दिन भर बहावत बहावत हमार जिंदगी खराब होइ जाता। तोहका बोलावत रहे, नाहीं सुनू। नाहीं सुनू, त खा कम ना त कम हगबू। दिन भर खात हऊ 15 दइया, दिन भर में पाँच दई हगत हऊ। लड़किया के हगा धोवे के उमर में हम सासे के लड़ी काछत ही। त का करी, मोहना बंद कर देई का? हाँ, मोहना बंद कर देई का? खाए पिए में कोनो कंट्रोल नाहीं है, पेट देखा त का भवा बा, दलर दलर, कुल पानी न भरा बया। अरे। झउआ भर एक भात सात खात हऊ, भात ओत न लियाउब, जात ही बजरी के रोटी और साग लेहे अउबई। अरे दुल्हन, बजरी के रोटी न फुटे, हेतना भतवा लेता। हेतना भतवा नाहीं अम्मा, हम रच के भतवा न देबई। खाली गड़िये बही बा त रहइ देबे, न धोबे, इही लागे हगली ढेर का, तब बताऊ, तब धोइ देबे। अब चली धोई, वहाँ फिर एक घंटा बाद कइ देबू ना। हाँ, जा लेहे आवा, खाइ ले। हाँ, लेहे आवत ही, खाइ ले। खूब भगतिन बनी रहू जवानी में। कहत रहू, "ना खाम, ना खाम, नहाई नहाई बनवा, ई बनवा।" अब हगे गाड़ी खा। देखा अब कवन दिन आइ गे बाबा। ताना मारत हो। ताना नाहीं मारत ही, बतावत ही। बोलाए त हमरे बिटियन के सेवा करिही, तू रहै द करे के। उबियाए गई होबू करत करत। उन्हनउ नाहीं आवत हइन कि कंगन धरे रहे पेटी में, 10,000 रुपया चोराए के धरे रहे, देइ देइ राँड़ लोगे के। नाहीं त फोनउ करे नाहीं आवत हइन, देखात हइन। मर जाबे त इही काउ पइहीं, कुल ताला तोड़ के इन्हन लइ लेइहीं। अपने जियत जिनगी जवन दे दे, दे दे पाए जातीन। वैसे भी हमार छोटकी बिटिया एतना गरीब बा, हमेशा माँगत रहत ह बेचारी। दादी, ए दादी। का ना तो हो? ए बाटू, चला दादी, खाए ओइले ना। हाँ, चलत हई खाए ओइले। पतोहिया खाए सी। अरे, अम्मा के लगे गई रहे, हम कहे खाइ ले, साग बने है पालकी के, अउ बाजरी के रोटी, डॉक्टर उहे कहे रहा। हाँ, हाँ। त कहत हइन हमें दुइ कवर भात लेहे अउते। अरे नाही ना तो हो, भात कभौ जिन दिहू बिटिया। भात ओन्हई मना बाटे, डॉक्टर मना किहे बा। देखत हऊ दादी, हमेशा कहत हइन, "एक ढुंडवा लेहे आउ, खाइ ली।" नाही ने, ढुंडी ढुंडा धई दो चोराई की, पेटी बाकस होई भर के धई दे। खिचड़ी के दइया इतना ढुंडा खाइन, इतना ढुंडा खाइन, लड़ुआ खाइन भकर भकर। तब बतावा। शुगर हाई होइ गया। हाँ। हाँ, खाए पे उनका कंट्रोल ही नाहीं ने। नाही, नाही, देबै जिन करा करा। हाँ। मुर्गा मछरी बने त चाप के खाई। हाँ, मुर्गा मछरी त खाबै करथिन, हम देखी थे। बतावा, ई कुल न खाई चाहे। तोहई रच के जूस पानी देहे खाऊ, तू पीस खातू ना। नाही। कहत, उनका देहे त कहत हइन, "एके पीसिए देहे पतोहिया।" तब बतावा। हाँ, पाँच पीस देहे रहे तब। अरे मोरी बहिनी रे, बतावा। खाए पे उनका रच के इतना ला भात, चार ठे रोटी ला दे, और पाँच ठे बोटी देहे, तब वो कहत हइन, "एके पीसिए देहे," उनका त अघाबै ना। अघाबै नाहीं करतीन जना। पाई जाए त जियरा छोड़ के खा। उहे चीज ना। और घरे त घरे रानो परोसे जाए जाए, चाहे जौन मिलत अजर गजर भरत हइन। खात हइन, पियत। तू देखत हऊ दादी, सबेरे उठ के जाबू वॉकिंग करे। हाँ, घूमै टहरै आपन जाइत गाँव देश में, आपन घूम टहर जाइत। ओता उही खटिया पर सोई रही। उहे चीज ना। खाए के पिए के दे दे, उन्हें खाए के आपन परी रहैं। उनके बैठी न रही। हाँ, बैठी न रही, सोया रही। इहो न कहीं एक छेड़ बकरी बा, हाँ, गाय बा, लइके टहरी, एहर ओहर जाई, उठी बैठी। और का? अब बैठी हैं। हाँ। कुछ नाहीं। रच के कंट्रोल नहीं, नहीं, अब मरी जाता ही ना, देखा। तब? शरीर खराब होता कि नाहीं? होतई बा की, तब? होतई बा की। जे केहू अपने नैहरे फोन लगाए के कहे, मम्मी, उम्मी से कहथिन, "बतावल, तारा जिया सास अबे वैसे टनमन हइन। और सास तोहार इतना गंभीर।" हम कहे, "आइ जा।" तब? पापा वापस कहे, टाइम जानबे करतू, दुकान खोले हन कपड़ा का। हाँ, हाँ। तो कहे, "पापा, आइ जा, देख ताक ले, नहीं ती होय, अरे, एकरे नैहरवा से केहू आई केहू आई ना।" हाँ। अब इतना बीमार हइन, चाहे जबई। हाँ, चली जाए। वही चीज ना। हाँ, बिटिया। का मतलब, पैसा कौड़ी धन दौलत धई के जब तोहार जिए रही न रहे। और का? कहत हइन मर जाब त मर जाब। हाँ। ई न होए ना कि बिना खाए मरी, मतलब खाबई खाब। खाबई खाब, उनके खाबई खाब भाव। मरई के घरे के दुआरे के बिटिया पतोहू के नाई भीर बे। खाली पेटई उनकर बा। दादी हो, हाँ। बैठी रहे मार का नात रही ने। हाँ, त हगे रही होई ही। गड़िए कहत हन बहि गे। अब इनकर धाय धाय बहत, हम चली धोई। हाँ, नाही भाई। घिन लागत है ना। तब? कितना मनई धोवई। ना, हमार लड़किया रहे त इहो चलत है। तब का? अब ए सबे दाना खाता है, इतना गन्हात आटा, कैसे धोई? जाए दे। हम कहे रहइ द, अभी लगे हा कि लेबू तब धो। हाँ, भले। अब रच के बहि के फिन धोई, वहाँ एक घंटा बाद फिर कह देबू। हाँ। अब कहत ही जब कुल्ला पेशाब इतना होत त कम खा। और का? चापे हैं, चापे हैं, गाड़ी ले। इतना, इतना। ऐसे ही चापे रहत हैं। हाँ। जानू। अब इतना उठा होत है कि क्या बताई। खाई दे ना। जितना दिन देखत है दादी जवानी रही। हाँ। हटा, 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 हम ना खा, दूर रह, दूर रह, नखरा बाना, बाना, ऐसे कइले। ऐसे कइले। केहू आवे था, ऐसे कइले। तब। अब देखा, ये हगत है। अब ये हगत है। अब जे आए ते ऐसे कइले। हाँ। होत ना, उहे जेकरे संगे जैसे करबो, अरे राम, वैसे ही होए ना। दाई के पराइए माई के धरा रहे ना। सबके बहुत घिन्नात रहे। आए रहत कहे, बिना नहाए जिन बनाऊ, ना खाबै। अब का करत हऊ? चिल्लाए लगे ही। आखिर वैसे ही अब खात हऊ कि नाहीं खात हऊ? खात ही ना। हाँ। उहे चीज ना। तब? जाड़ा पूरा बिताई ले गइन, हमें तो लागत गर्मी चली जाई क्या है। आ जाए दे, जब खाब अपन कंट्रोल नाहीं करत हईन, कुल खात हईन, पियत हईन, अजर गजर, तो जइहीं तो हइये। देखा दादी, तोहे बुरा ना लागे, लेकिन हमरे नैहरे ओहरे वाले सब कहीं मर जातिन तब बन जातिन। हाँ, हाँ। खटी के फगत आहिन, भोगत आहिन इतना। तब? गाँड़ कटि गई, धोइत देखित है। हे भगवान। हाँ, अब भीजे रहत हमेशा गाँड़। हाँ। अरे जान अम्मा, चुन्ना लगवा। तब, तब। हाँ। उ तो लगे जाए, जब हरदम भीज बाटे, तब लगते जाबे करे चुन्ना। मारा, चला तू दुई कवर खाई ले। चुन्ना ही तो चुन्ना, किरौना पर जाए। हाँ, किरौना पर जात है। यही कुल देखे के बा। हाँ। अरे, परोसवा के गरियावत न रहिन, जेठान उठान लगी, तोहर का लगी? हाँ, जेठान जो तोरे बुढ़ाई दाएं किरौना ही पड़े। हाँ। सही हम परत किरौना। तब बतावा, सही में तो परबई करे। हाँ, उ तो हमें जनतई बाटी। कहे जो तोरे गाड़ी देखे, गाड़ी ना कहे बुढ़ाई दइए देखे तोरे किरौना ही पड़े, किरौना ही पड़े। जवानी बड़ा अति करे रही। हाँ, एक तक ये रही। तबई ने भोगत हई नी। हम त कहेन रहे तू भोगबू बहुत, अंदर ही अंदर। और का? देखत तो हाँ, उस कितना पाप, एक दहिया पनीर बनाए रहिन, तोहे देत रहिन, पानी नाहीं दे। हाँ, ऐसे ही करत रहिन। अरे, कटोरी कटोरी चोराई चोराई धई देत रहिन। जानू, हमें देबे न करई। तो वही चीज है ना, अब वही और देबो करई, तुही पानी नाहीं की दी। हम खुद देखे रहे, अम्मा तोहे देत रहिन पनीर एक सब्जी, और तू हऊ हऊ पाई जब चुपका ठीक से लेबू, त ओकरे बाद कहत हऊ तोड़ का और जूस दई दे। लगिन हुए पानी ना आवे। हाँ, तब का? कहत हन मिलाई दे। ऐसे ही करत ऐसे ही इनकर बड़की बिटिया वो सीखे बा। हाँ, और का? हाँ। अरे, जैसे महतरिया सीखे, वैसे बिटियवो सीखी ने। आज तक इहे त नाई करे अम्मा। हम त सोचित हमें न बचे, झूर कराही पोछ खाई ले है, अरे राम लेकिन दूसरे का हम पानी नाई। नाही ने, ऐसन करहे न चाहे। परिवार में ऐसन न करे चाहे, अपन जवन रहे इतना ही रहे, इतना ही परोस दे, लेकिन पानी नाई के न दी। जवन दे तवन अच्छा दे। दादी हाथ गोड़ धोए के आवा, तू चला खाई ला। उनकरे चक्कर में रहबू तब त होई कि हमरी जन आज के हुआ हुआ करे देखा हो खाई। अच्छा। हाँ, के जन हमरे नैहरवो से आवे। हाँ। इनका बिटिया ही बुलाए हैं ना। अच्छा, फोन उन आए रहा का? हाँ, आए रहा। अच्छा, अच्छा। हाँ, कहत रही ना जाऊ भाई। अच्छा। एक मिली तो कहत जेका खूब आछो आछो करत हिन, कहत मेरे बेटे का पढ़ाई लिखाई है, छोड़ कर नहीं आ जाएंगे। हाँ। हाँ। हमार बिटिया, बिटिया उड़ी रहे, देखे तक नाई आवत। हाँ, देखाऊ नाई। और हमेशा बिटिया, बिटिया करे रहे। हम त गन्हात रहे ना, गड़िया त आज हम इनका अच्छा अरे, ऐसे ही बैठी रही, ऐसे ही देखत रही, बानी, बानी, जवन, जवन बोरिया, जवन, जवन ओथा चाउर, पुरान चाउर, नवा चाउर, कुल देत रही। हाँ। तब का? ढूंढी, ढूंढा, कुल बानी, बानी बिटिया की पठवावत दीदी लोग खूब लाद लाद दिन, उहे दरिये बुआ रहिन, कितना दूर रहा घर? तब कितना दूर रहा? कहाँ तोरे बिटिया के पठाइन? नाही। ओका बिना जर ये की। हमरे बिटिया एक दइये बुआ उहे जब से कुकर मांग लिहिन, तब से त ललचही होइ गया इनसे। तब का? इनकर बिटिया कहत हटै ना, माई नया नया चाउर भेज दे। बतावल। वो तो पुरनका बार बार होत खिचड़ी क्या पतीले। हाँ, हाँ। हाँ, त हम कहे लौटाई जाई तब जौन पुरनका बा। हाँ, और का? इन्हें क्या तइन बहाना मार के ही बहाने मंगाई ली। मंगाई ली। बड़ी ललचही है इन्हें सभी की। कूदी हैं देवी ने। हाँ, अरे ले, काहे के न देई ही। एक्कौ दाई नाई कहिन परदेस में मारे एकलौता बेटवा बोका बोलाई ले। बिटिया बोलाई दे, बिटिया बोलाई दे। बिटिया बिना आग लागई जाए बिटिया। दादी तू हाथ गोड़ धोवा खा। हाँ, चल थई हाथ गोड़ धोई लेबै, खाई ओई ले दू कर के जाने मरे जाई। अरे दुलहिन, दतिया बदल दहो हमार। काई जाए भूकत आही, कौनो ना सुनत आहीन। हाँ। अरे मम्मी। मम्मी। अरे बिटिया, आइ गऊ का? हाँ, हम तो आइ गए, दीदी नाहीं आई क्या? अरे बहिनी, दीदी के पता ही नाहीं बा, ओकरे लड़कियन के स्कूल है, लड़किया के चक्कर में बेहबल भई बा। हाँ। दवाई ववाई देवावत हन कि नाहीं? अरे बहिनी, का बताई बिटिया तुहसे, तू आइ गई हऊ, हमार ख्याल करू। उ मोटकी क जनी काव काव खरीद खरीद लियावत है, से पत्ता मेडिकल से दे देत है, वही खात है उलर के अपने। तो का भवा है तोके? अरे बिटिया, उठ नाहीं पावत है, कमरिया से टूट गई जना। अच्छा, गिरी उरी रहे का? अरे बिटिया, का बताई, फेफड़वा कुल खा ले गए हैं हो। पेन ओन रखे है, कापी ओपी? टीबी धइले रहा बिटिया, यही कुल फेफड़वा है, ई कुल खा ले गए बा। खेतवा तो केकरे नामे करे है? अबहीं केहू को नाम नाहीं करे है बिटिया। अब लागे हमरे नामे कइ दे। वही बेद बोलवावत रहे, तू सबे अउबे नाहीं केहू। का अम्मा, खाइ लू, आराम बा ना? हाँ, ये धोतिया बदलै कहत रहे। अच्छा, ए दीदी, अब आइन गई हऊ, त अम्मा के सेवा पानी कुछ दिन तोहऊ कइ दे। केतनउ नाई तोहार महतारी हईन, तोहे पैदा करे हईन, उतरिन होई जाबू। इतना दिन हम करे, एक महीना से देख मम्मी, ढेर समय नाई बा, तोके देख दाख के जात ही अब। हाँ। अबई रहबू एक आध दुई दिन के, देखत हऊ इतना तबीयत खराब बा तोहरे महतारी के, त जाबू का करई बिने? जाबई ना भाई। जाबू का करई? अब धोती सोती देत ही, चला बदल दे। ठीक बा मम्मी, तब चलत ही पानी ओनी पियब। हाँ। पानी ओनी लियाओ भौजी। माई के नाई ख्याल बा, बीमार हईन, पानिये पिए के आग लाग बा तोहरे सबके। इहाँ तबीयत खराब बा अम्मा के इतना, तोहरे सबके पानी न पानी, इतनी पियासी भई हऊ जड़वा में। दक्षिणारी कवा के गरीबी में आटा गील भवाई और टूटिए। अरे बिटिया, हमारे तनी दूर से आवत आ, ओका खाना पानी दे दे दुलहिन। उ तो देबई करब अम्मा, शांत रह जना, खाना पानी न मिले। दादी के देह खात ही ना, तेल ओल लगावत रहे, त हम देखे दीदी आई गईन, हम कहे चली मिली, ये त बैगन जूझी हईन। कैसन हाथ उठाता हू है? हाथ उठावत हू है। कहत ही धोती होती दे, कोल्ला कई दिए हईन, बदल दे। अरे बे दुलहिन, ई नन्हवई से ललचही बा, बड़की हमार सही बा। ई नन्हवई से कहई माई हे, ई दे दे, हाउ दे दे, चर चर लुगा एक रणवा के देहे रहे। का रे मम्मी, का बोलत है? सही तो बोलत है, अबई कहत रहू, नई नई, नई नई चाउर दे दे, पुरनका नाई खवाता। बीमार है, लेकिन सौ सिंगार में कमी नाई, इनकर कुछ कम होई जाए ना, कहीं लगावा पतोहू लगावा, एक टिकुली लगा रही त एक खाऊ टिकवा ली। अरे लिपस्टिक केतना लगा ले हैं, झुमका पहन ले हैं। कहत रही ना कि सब हमारी देखा ही आए, मेहंदी लगाई दे, फोटो सोटो सब ले देखा ही आए, ओठलाली लगवा लीन, केहू कहे बीमार हईन, खटिए फगत हईन। अरे दुलहिन, हम सोचत हई सोहागिन जाई हो लइके। सोहागिन त जाबे करबू। देखत हऊ दीदी, अबे अजिये सास इतनी टनमन हईन तोहरे दादी, अउ ये अबहीं से इनका कहत रहे, जिन भात खा, जिन आलू खा, जिन चीनी खा, चापे परी रहीन। अब समझावा तोहर महतारी यहीन। तब का मोट डांट है, ओमा शुगर रहत है। उहे चीज कुछ कहत रहू। मरू जाबे तब हम आपन शौक सिंगार लेके जाब। पानी लेके आवत ही। ये नाई सुनिन तब से कर। ओ बिटिया। कहत है वकील वकील बोलाई। अरे बिटिया, का करबू वकील? अरे खेतवा तो हमरे नामे कई देने। अरे बिटिया, जिंदगी भर त दिहे भर भर, आज ई हाल बा भैया। का दे दिहू है? अबे और लेबू, तू से हमार घर ही ले ले, तू साफ कई दे, तू हमरे कनवा के जिन निकाला। हमार पतोहिया इतना सेवा करत वही ले, वही दे। जिंदगी भर चर चर धोती देहे, बोरा भर भर के देहे, रान लोगे। आ जाऊ है देखई हमें, पानी दाना के कहई करे कि गोड़ हाथ दबावे के। मरई ही। कहत हऊ हम देख के जात ही, आग नाई देब जर जाबू। हमार बड़किन ठीक बा, गाय है गाय एकदम। ना कभऊ कुछ मांगेस, ना कभऊ कुछ देहे, जवनै चीजिया देहे, हमार रानी ले लेहिन आँख मून के। तोहई बहिन आई हैं देखई। के? बहिनी। परोसवा, आवा बहिनी, आवा। तो बहिनी, हमहू सुना है तोहार पतोहिया बहुत बीमार बा। हाँ बहिनी, बेराम त बाटी। देखत हऊ बहिन, हम एतनी टनमन बाटी, और पतोह हमार खटिया धइली है, का करी? भव बहिन? अरे, इनके सुअर बाटै, इनकर बीपी लो बाटै, और फेफड़ा एकदम किडनी खाइन आए बा। अरे हाँ। राम रे, डॉक्टर ना देखाऊ? कुल देखावत है बहिन, कुल डॉक्टर जवाब दे देत हैं। अरे राम रे। तब। अरे अम्मा, अब ना बच पाई हम, डॉक्टर सुनो। कुल जवाब दे दे हैं। अरे नाही दुलहिन, अबे बचबू, अबे बहुत बड़े अच्छा अच्छा डॉक्टर हैं, अबे खूब बचबू तू, चुप मारे रहा। तू मदन के माई हऊ का? हाँ, मदन के माया है। अच्छा। हाँ। चिन्हत हईन बहिन। हाँ, चिन्हत हाँ, बटबे चिन्हत की। उन्हत चिन्हत हईन। बटबे की, आवाजिया पहचानी थे। हाँ, हाँ। अरे नहीं बहिन, नहीं करैला उरैला खूब अरे खिया। बहिन, करैला उरैला कुल खियावत है। पालकी ओलकी पालकी, खियावा, ये कुल करैला। खियावा, यही से इनकर दुख भागे। कुल खियावत है बहिन, लेकिन इनके दुखे के थाह नाई बाटै, जानो? अरे बहिन, दुख बहुत होइ जात है, मुना इनका डॉक्टरी में ले चला, भर्ती करा, वहीं अच्छी हुई। हाँ बहिन, त का बनाऊ खाऊ बहिन? हाँ भाई, बहिन बेटउआ मछरी मारे रहा। अच्छे। उहइ बना रहा। मछरिया बा अम्मा? हाँ, बात है। देखो। बच के हमहू के देहू। देखो, अच्छा। मछरिया बदे इनकर मूड़ी उठ जाता। अउ सोई हैं, काला के परव के सोई हैं, उठतइ नाहीं रही। आज मछरिया के सुनी न जीव परान होइ गए इनकर मछरिया। अरे अम्मा, हम सोचत है मरे के बटबई की है तो खाए के मरी। अरे मरे के बाटइ, तो एकरे माने हरदम खातइ रहइ। बिना खाए मरब तो वो पछताबइ। पछताबइ। मछरी बनाई, मछरी बनाई। कई दिन से दुलहिनिया से भूकत है, मुर्गा बनाई, मुर्गा बनाई, तो खात नाहीं है। देखो। ये माई। चला मछरिया बा पठाई दे दुलहिन। मछरिया कौनो गदेलन से पठाई दे। ये हमार बड़की बिटिया बा, ये क्या? हाँ, तोहार बिटिया बा हउए। हाँ, भले करू बिटिया, आई गयो। का भवा बाटे माई? अरे बिटिया, देखत हउ इनकर किडनी उडनी कुल खाइन आए बा। हाँ, भौजी फोन करे रही, बतावत रही है। इनकर हालत देखत नाई हउ। ए बहिन, हाँ। चली, हमरे बड़ा काम धाम बाटे। हाँ बहिन, काम चलत है, नहीं दवाई दर्पण करा बहिन, अरे बहिन, बहुत दवाई करत है। हाँ, इनका भर्ती किहे रहे बहिन, डॉक्टर जवाब दे दे, तब लियाई के आए हैं। हाँ बहिन, जानू? बड़ा काम है। हाँ, जा बहिन, कई धैले, हमहू चली देखी कुछ काम धंधा, उनकर बिटिया आई बा, अपन बोले बतला। ए नतोहिया। बाहिन नाई का भौजी? बाटिन। हाँ, जो माई तब देख। हाँ, जात है ने, जात है पठुआ। ए बिटिया। का? एहर आवा। का बोला? कहत है ना, वही हमरे पेटिया में दू ठे कंगन बा बिटिया, सोने के, लइ लिहू ओका तू। ठीक ऊ कौआ हकनी आए रही है, कहता माई खेतवा लिख दे हमरे नाम पे, उकील बुलाई का। अरे रणवा, के कहे हमार हाल चाल पूछे के, हमरे प्रॉपर्टिये के लिए सब मरत हन। हाँ, अउ बिटिया माई। ओका बताऊ जिन, उही पेटिया में 10,000 रुपये धरे है, ले लहू। चल ठीक बा माई, खाना वाना खाऊ? खाना खाए बिटिया, उहइ बजरी के रोटी, उहइ खियावता, उहइ साग। कही सरज के एतना भात दे दे, ना देतइ। अब देखत हउ इनका भात ही भात करे हैं दीदी, इन्हें भात दे दे, इनकर शुगर 250 पार बा, 280। जानू, 120, 30, 40 रहे चाहे, तो 280 शुगर बा, मरी जइहीं कि जीहीं, वही भात मांगत हईन, ढूंढा मांगत हईन, गुड़ नावा बा ढूंढा में, भले गुड़ नुकसान नाई करत, मीठा त है। हाँ, तब का ना, चाय शुगर त बा, ओमे भात मंगही, अब भात ही नहीं खिया, मारी जाई नहीं। नाही भौजी, अपने जगह तहूँ सही यहू है। अब जाना तू माँ नेहर ओहर करत है, का कर दई देवा करा। कैसे दई दे? डॉक्टर एक चुरकुनी मना कई देहे बा, नहीं बजरी के रोटी कहे बा, ए खाता ही नाही यही, दूधे में एक मलाई मांगत ही ने। ए बिटिया, लड़किया के मन जैसे रहत वैसे बुढ़ापा के मन रहत है। एतना लड़ुआ कहे फोर के दे दे, कुल ताला के भीतर धई दे हैं इंदुला। अरे अम्मा, डॉक्टरवा मना करे बा, खाबू मरी जाबू। देखत हऊ दीदी, हम चाहत ही ये सुतारे से रहे, तबीयत इनकर सही रहे, इन्हें मीठा सीठा नाई खियावत ही। तहाँ ये तो ही चक्कर में पड़ी हैं। हाँ मम्मी, मत खावा कर मीठा सीठा। कहत हई मछरी के जूस बनाई दे, तना पी ले, टनमन होई जाबै। ले, अब मछरी जूस पी ही। कुली चीज से नाई टनमन होत हऊ, अब मछरी जूस पिए टनमन होई जाबू तू ने। हम पहिले बहुत खात रहे बिटिया। हाँ, तो जब खात रहू तो कहत रहे ना, दवाई दर्पण बिना पैसा कौड़ी चुक गबा, उनकर पेमेंटो नाई आए बा, पैसा वैसा धरे होवत बतावत दा, दवाई कराई देई। कहाँ हम पैसा गाड़े हई दुलहिन, केकर कमाई पाई गाड़े हई। मनसेधू हमार 2000 रुपया महीना कमात रहा, कहाँ से धरब? दीदी, देखा, अब तू जिन नहियाउ, तोहरा महतारी यहीन, 10-5 हजार दइ दे, उ तो आगे पीछे देइन देबै। हे देखा भौजी, रहत त दइ देइत। अबे उनकर सब फीस भराई बा है जानू। अबे फीसो नाई भरान बा है। लिया यही 2-3 हजार रुपया लाई ला, उतने में काम चलावत रहा, फिर देखी था। 2-3 हजार में का होए, उनकर 8,000 के दवाई एकदम आवत है। ए अम्मा, छोटकी दीदी आई रहीन, कहे है सड़िये बदले भी न बदलिन नाई, क्या अबे तक गन्हात आई बा? अरे बिटिया, उ का बदले? दीदी, तू बदल वो दे। गए चपर चपर कई के वो हरई जानत हो तब जहाँ बैठ जाए। आगे दे हैं, धोती बदल दे, हम दे देता है, साफ कई दे, पुण्य मिले तो हैं। जानू महतारी अहिन के तनौ नाई। चला बहिन, 10,000 के बात बा है, कह देता ही एक दिन का हो जाए। कुछ कहू का दीदी? नहीं भौजी, कुछ नहीं कहली, आवा बदल दे, आखिर माई हईन हमार। बतावा तू कितनी अच्छी हो, कितना सोचत हू, तबे तो तोहइन बिदा अम्मा मरते अरे बड़की बिटिया हमार गाय हवे गाय, तो खाली नारद मुन खाली चपर चपर ले इनके चक्कर में रहा था। उ खाली ले के चक्कर में माई काउ पावे काउ दे दे, काउ पावे काउ दे दे, घरा बर्बाद कर देता हमार रणवा। हे माई, और कुछ नाई रखी है चुराई पचराई के? अरे बिटिया, वहीं पे जा देखा, पेटिया में काव धरे है, काव नाई। कनवा में कबै नाई यही लगत रे माई। अरे बिटिया, उ सब खइयवा देखे बा दुल्हनिया, तू सही ले लेबू त हमें जिए न दे। अरे दीदी, तैयार ये का? हाँ, तब का न कहाँ रहू है? हे माई, पेटिया देखा ताई, ये कुछ बा नाई पेटिया में। अब तू अकेले ले चक्कर में पड़ी है का? पेटिया, पेटिया करता ऊ है। हम न लेबे का आधा? आई यही ते। कहाँ बा है पेटिया में का हुआ? कहे ना आई बाटे है। माई बताए गई बा है ना, अपन ले लेबे हम सबे। अच्छा, कौन बताई से? कहत रही में दो ठो कंगन बा। कंगन? सोने का? हाँ, तब का ना। इन्हें 10,000 ना बताओ, ओके किल्ले ले लेबे। देख बिट्टी, एक कंगन ताई ले ले, एक कंगन हम। हाँ। हाँ, तब का ना। और जवन माई चानी होने का दिन का वो हंसुली बसुली रखे रही, ऊ कहाँ बा? चबिया मांग ले, चबिया। हाँ, तब का। ए माई, माई, हे माई। चबिया दे तो का नाटक आता हो? मैया न कलाकार बा है एकदम। हे माई, माई। ना क्या आवत गई क्या माई? अरे मोरे बप्पा, अरे मोरे माई। अरे मोरे माई, भौजी रे। अरे मोरे माई, हमने छोड़ के कहाँ चली गऊ मोरी मयरिया? अरे मोरे मयरिया, ए भौजी, भौजी हो, माई हमें छोड़ के चली गई, मोरी भौजी। का बहिनी मजाक करू? अरे, अरे, अरे। अरे मोरे अम्मा। अरे मोरे माई। इतने जल्दी कैसे छोड़ के चली गऊ मोरी अम्मा? कुल छोड़ छाड़ के अपने माई देखई बिन दौड़ी आए मोरी मयरिया। औतई मार तोरे अम्मा चली गईन मोरी दीदी। हाँ, दे बिन पैसा वाली आई रहे मोरे माई। कुल पैसवा छोड़ छाड़ के चली गऊ मोरी माई। तो इनके देखे भी तो अम्मा का जियरा अटका रहा मोरी दीदी। ए दादी। अरे मोरे माई हो। दादी हो। अरे मोरे माई। अम्मा नाई रह गई ना। अरे मोरी बहिनी, का भा हमारी पतोहिया कहाँ गईन मोरी बहिनी? अब पतोहिया मोरे देखई के ना मिली मोरी बहिनी। हमही बुढ़ाई दाई बैठी बाटी बहिनी। अरे रानी मछरिया वही दिनवा सुनु मोरी रनिया, मुड़िया उठाई के बैठू हमरी रनिया। ए दादी, मछरिया खिया दे होई तब। अरे मोरी बहिनी मछरिया न खाई, रानी चली गई। अरे मोरी बहिनी, केतना कर ओई मोटा करी मोरी रनियावा। अरे मोरी रनिया। मछरिन खाए खाए तो बिढ़ाए ली। अरे रानी बहुत ही दुखवा हमई बाटई हमरी रनिया। हमारा जे दुखवा कोई के ओजे हमरी रनिया, अरे रनिया कुलिया का लखिया पेटवई में बाटई, ए मोरी रनियावा। अरे मोरे माई। अरे हमरी रनिया, हमही बुढ़ाई जाई का करबई हमरी रनिया। रनिया त उठ के चली गई हमरी बहिनी। बतउबउ नाहीं कीन कवन चीजिया कहाँ धरे हईन। अरे बहिनी, बेटउआ का मुहवा न निहारसि मोरी बहिनी। कवन जबबवा हम देबई हमरी बहिनी। अरे मोरी बहिनी, हमारे करेजवा फटत बाटे मोरी रनियावा। अरे रानी कैसे सबुरवई करी रनिया। ए अम्मा उठा। अरे पतोहू, अरे पतोहू रचिका बा बोल दे तू। अरे हमसे ना बोली पतोहिया मोरी बहिनी। ए अम्मा। अरे मोरी बहिनी। अरे अम्मा, हाँ। जात रही धोतिया ही बदलाई। हाँ। हम कहे रच के धोतिया बदल दबे, कोल्ला करे आई। अरे बिटिया जाई दे अब कोल्ला किहे है न बा नहवाई जइही बहिनी। अब जिनी धोतिया बदल हमरी बहिनी। देखत हउ दादी, दुई बिटिया रहीन, इनकरे दोनों जनी नाई बहाइन। बतावा। एक्कौ दिन सेवा नाई करत गइन बहिनी, कई लेत गई हो तू। दिन सेवा करे मौकवै नाई मिला मोरी भौजी। अब धोई सकत हू दीदी, धोई दे। अरे मोरी बहिनी, अब जिनी धोवल बहा, नहवाई के बसवई कटत बाटई बहिनी। आपन डोही आई है मोरी बहिनी। अरे मोरे माई, चच्चा। अरे बसवा। अरे मोरे चच्चा। हरियर हरियर बसवा काटा मोरे चच्चा। हे बसकटिया माई के आ जाता है। अरे भैया, हे आ बाटई बसवा। हे अब काटा। अरे भैया। अरे माई। देर जिन कर बना ले जावा, अब लेट हो गया, चढ़ाई आगे। बेटउआ नहीं आइन, के लेके कन्हवई पे जइही हमरी बहिनी। नहीं, अरे बस हमरे आवत होई, दादी बोलाए रहे भैया के। बहिनी, आवई दे बहिनी, भला होई कन्हवा लगाई देही। अरे मोरी बहिनी। अरे मोरे अम्मा। अरे हमरी बहिनी। सोई के उठिन का तन पतोहिया मेकअप कई दे रची हो अम्मा। अरे बहिनी, का करी? बिना मेकअप कराए अम्मा गइन नाई रे दीदी। हाँ। अरे मोरी बहिनी। कहत रही रंगनवा लगावा मोरी पतोहिया। हाँ। हमरे हथवा से रंगनवा नाई लगाइन मोरी अम्मा। हाँ। अरे चुप रह अब हो, गोड़वा में रंगनवा मनवा लगाई दिहु बिटिया। कहत रही हम सुहागिन जाबई मोरे पतोह। हाँ, त गइन तऊ बिटिया सेनुरवा। अब कौने अम्मा के बोलाउब मोरी अम्मा। मोरी बहिनी। लाई के तरियवा दौड़त रहू मोरी माई। दुआरे का सरदारवा भइल मोरी जा जा माई। मोरी बहिनी। अरे मोरे जहाजिया। ए, कौने दुल्हन। पिसवा जहाजिया, ए, मोरी मैया। अरे हे दुल्हन चुप रह, ए बिटिया चुप रह, चुप रह, अब हमहा के चुप करावे के बाटे, बाँस ओस कटत बा। बतावा दादी, अब तू परी हुए चली गई। चली गई बिटिया, आई ऊपरी लेत आवा, वही सुलगाई दे। अउ अगरबत्ती लेत आवा बिटिया, यही सुलगाई दे, गोड़वा के लगा। अउ गोड़वा हे बिटिया, गोड़वा हे, बांध दे डोरा लेके। हाँ, हाँ दादी, गोड़वा छितरा जाए। हाँ, तो कहू है तो कहत है, ई डोरवा से लियाई के बांध दे। हाँ। अउ ऊपरी सुलगाई दे। हाँ, ये गोड़वा दक्षिण कई दे, मुड़वा उत्तर कई दे। उत्तर कई दे। अरे बहिनी ऊपरी से ऊपरी सुलगावा, अगरबत्ती जलाई दे, महकाई, अब हाँ, सब वही गाँव देश का रोऊ दीदी। अरे दीदी, गौवा का भाई काहे ना रोई? जानू, जा, जा, तोहे सबके केहू कहवैया अब ना आइबे। दादी, हमें तो बड़ा चिंता धरे बा, सुधा तेरहिया का, सुधा में काऊ बने, तेरहिया में पूड़ी सब्जी बने। हाँ, पूड़ी सब्जी। बुनिया ना बने का? पूड़ी सब्जी बनत है। हाँ, पूड़ी। का बा भौजी, तो वही अब का होई गवा? के कहे से बुनिया ना बने का? अरे, केहू तो नाई कहेस, केहू तो सुनाबे नाई की है। केहू कहेस दीदी कि बुनिया अम्मा का आवाज आ, जैसे अम्मा बोलीन है। अरे मोरे माई, सुने रहे 13 दिन तक आत्मा भटकत मोरे माई, जे सेवा पानी करत उही के लगवा रहत आत्मा मोरी मैया। आत्मा का तो पकड़ के ना गई, आई जा अम्मा, कहाँ बाऊ? हे भौजी, रहाई दे, पगलाई गई है हमरे भौजी। आई जाए अम्मा, आई जाए मार। देखत है माई, हाँ, देखत है। भौजी पागल होइ गई बा। माई, मरन। उठ जा, ए बिटिया। उठा, उठा, जाओ, वो पकड़ के ले जा, हटावा ना, पगला जाई। ए दादी माँ, सलिए जिन फेंकू। हाँ, ना, हे, सलिया अबे बिसारती से ले है समय। अच्छा, हे, सलिया। याद रहे, कम्मा ओढ़त रही। हाँ, चला, सलिया उतार लिहू, उतार के कचार के नाई दिहू। हाँ। का मरि गइन त कुल थोरो तक थिया तक थवा थोरो बहाई जाए। हाँ, ये वो इन्हें निचवा त हगे रही पसीज होए। हाँ, चला, उहो कचार कुचार के अपन धई दिहू। हाँ। जानू, कुल थोरो बहाई जात है। ये दादी, हाँ। कहते कनवा में खोल ली। हाँ, कनवा में का निकाल ले। हाँ, हाँ। खोली, हाँ। गाँव देश के सब आई जाए तो कैसे खोला? नहीं, नहीं, वो गोड़े में का पायल निकाल ले, मीना निकाल।